ई तीनों मिला रोज संझा के देखीला, यही टाइम निकल जाथिन। आखिर का माजरा है, इन्हने तीनों रोज यही टाइमिया निकले लिन, जैसे घड़ी के देखा। हम्मे तो लागत है कौनो चक्कर चलत बाटे। अरे, ई मोटकी से ई उम्मीद नाई रहा। अरे चलो, एन्हने दूनो जवान जवान हिन। और ई मोटकी, ई मोटकी कितनी बुढ़ाई गई ही, ई कुल करम करे के चाही मोटकी का? अरे आज तो पकड़ लिहन, तो आज लतमन मुकमन, लतमन मुकमन हम लतियाई दियब, फजीहत कई दियब, फजीहत। आज हम पिछुआए रहब। चलाए देखी त कहाँ जात ही। कुल धरे ही ना ललका, जौन जौन चाही हमन के, पता लग जाए के बाद वहाँ कुछ हइये नाई है, जाए भी डंड होई गए। कुछ भुलान उलान नाई हो ना, कुल चीजिया रखे ही हो? हाँ हमारी जीजी, तू टेंशन ना लियो, हम कुल चीज रखे हन, कौनो चीज नाई भुलान हन। और जीजी हो, चलो जल्दी से लौटि आवा जाई, संझा होत बा। और अगर घर का मर्द जान जइहैं कि हमरे तीनों जनी घर से बाहर निकली हन ई काम करे खातिर, तो जान जाओ हमारी जीजी इज्जतिया बनाई दीहैं, बनाई दीहैं हमारी जीजी। हाँ हमारी जीजी, ललका बिल्कुल सही कहा थी, केहू कानो कान पता ना चलाए कि ई कुल कांड करी था हमरे सब, नहीं बड़ा भारी बेइज्जती होई जाई हमारी जीजी, बड़ा भारी। अरे हमारी जीजी, चलो जल्दी से सन्न से चलो लौटी आवा जाए हमारी जीजी, जौन करे धरे के कई के चली आवा जाए। चलो अब देरी ना कराओ। कतना मजा आवत बा बीड़िया पी के, एकदम जियरा उयरा एकदम गरम गरम जुड़ाई गए। आ ठंडिया में बीड़ी पियत का मजा ही कुछ और है, चाहे कुछ मिले बहिनी चाहे ना मिले, बीड़ी मिले दुई चार टाइम बस। या हमारी जीजी, तो हम जगहवा केतना बढ़िया चुने हन। अरे यहाँ मनइन का ना कौनो ऊ नाई है ठिकाना कि यहाँ आए सकथिन, परिंदा भी नाई आए सकथिन, परिंदा भी। इतना बढ़िया जगह हम चुने हन बीड़ी पिए का। आ जीजी हा, जल्दी जल्दी बीड़िया पियो, अभी सिगरेटो पिए का है। आज तो दबाई पिया खाया जाए, आज मजा आई। जमके नशेड़ीपन, जमके नशेड़ीपन करा जाए। का करी हमार जीजी, बीड़िया मुँह में लिहे है ना, तब बोला नाई जात, वही में लड़बड़ाए जाला आवाजिया। लेकिन हे हमारी जीजी, गौवा जवरवा वाला सब जानत बा कि हमरे सब एकदम बढ़िया नारी हन, भारती नारी, लेकिन केहू नाई जानत कि हमरे सब बीड़ी पिया जात है, सिगरेट पिया जात है, एकदम जुगाड़ी हन हमरे सब, जुगाड़ी। ये हमारी जीजी, हमरे तो डर लागत बा केहू जान जाई तो बहुत भारी बेइज्जती होई, बहुत ज्यादा, केहू अपने दुआरी चढ़े नाई दी। आ छोड़ा ललका, तूहू है मूड खराब किहे हयू। बोलिस ना दखिनहिया, यहाँ परिंदा नाय पर मार सकत, तो नाय मार सकत। पियो धका धक, धका धक बीड़ी, आ नशेड़ापन करो। अबहीं त सिगरेटो पिए के बाटे, सिगरेटो। एक बंडल बीड़ी तो खत्म कई दिया गए। अब दूसरका चालू हो सिगरेटवा, ऊ और मजा आई पिए में। हाँ हमारी जीजी, ओकर तो सदिये अलग बा। पियो पियो, धका धक धका धक, फुस फुस कइके पियो। ए जीजी, नकिया में से धुआं निकालो हो, नकिया में से धुआं निकालो, तुहू निकालो, हमहू निकाली, और ललको जीजी निकाला। बाप रे बाप, एतना नशेड़ी हिन ने। ई जन घौलरवा बैठी बा, देखो कैसन धुकुर धुकुर पिए जात ही। और यही देखी था 10 मिनट में एक बंडल बीड़ी खत्म कई दीहिन ने। और कहा थिन अभी सिगरेटो पीहैं। दादा, आज मोटको के बताई थे, रुक जाओ, अब्बा पकड़ के उहै जन बनाए ही ना जूड़ा में भारी, अब्बा खींची था, आज लतियाई दी, एनहू दूनो जनी का आज करेनी उतारी ली अब। अरे बाप रे बाप, टूटी गई कमरिया। कौन है, कौन हुआ? अरे हमारी जीजी तो बड़े जने आई गईन, चढ़ैया तुहे दीन। अरे बाप रे बाप, जौने चीज के डर रहा वो होई गए। आई गईन बड़े जने, दादा देख लीन हमन के बीड़िया पियत, दादा बड़ा भारी बेइज्जती हो जाई गाँव में। अरे बाप रे बाप, बचाओ रे कौनो, मार डालिस, मार डालिस बनवरिया, दहिजरा पुतवा, टूटी गए कमरिया। ललकी रे, दखिनहिया, बचाओ। आज तूर देबू मुरिया, आज ऐंठ देब। इहे तो बीड़िया पियत हियो, माचिस से जलावत हियो। रुक जा, आज ऐंठ के तूर दी था, प्लास्टर लगवाई दी था ये हाथ में। रुको, रुको मोटको, रुको। अरे बाप रे बाप, बचाओ रे बचाओ कौनो, मरी गए का दूनो मिला? का सोचत हियो ललका जीजी, 9 2 11 होबू, चलो भाग चला जाए। नहीं, आज देइत है, चलो भाग चलो, चलो भाग चलो ललका जिज्जी। ले, ले, बीड़ी पीबे, ले और मार खा, ले, ले, आज कचर दीत है तोका, ले, मुँह पियत रहा, इहा मुँह थूरी दी तो, थूर दी, रुको, रुको तो। नाकी में से धुआं निकालत रही, मोटका भौलरी हो, हथी नन्ना नऊ, ले जूता सूंघ ले, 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 और तोर मुँह धई के चिपुला कई दीत है। अरे बचाओ रे दोनों मिला। का करी, बचाई कि ना बचाई, कैसे बचाई? बचावे चली तो लतन मुक्कन, लतन मुक्कन हमरो सब मार खाई। का करी दादा, कुछ समझ में ना आवत बा हमरे दादा, ई घबराहट चालू होत बा हमरे। अरे दोनों मिली बचाओ हम्मे, खड़ियाओ, खड़ियाओ, ये बनवरिया के अकेले बरसे के हम काफी हन, खाली हम्मे खड़ियाओ दोनों मिला। आओ, आओ तोहरू सब, आओ, आओ तोहरे सबका झोंटा पकड़ के नोच के टकला कर दे। आओ, और तू उठ के मरबू, ले, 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 ले। कहाँ गई दोनों? लागत है भाग गई। अरे भाग के कहाँ जइहैं? गउँवे के जवारों जइहैं ना। आज बेइज्जत कई दिया दोनों जनी का। आज होती ना यहाँ तो आज का जनती बड़े जने का मार, मुँह देखावे लायक नाई छोड़ती, हमरे सामने खड़ी होए के हिम्मत नाई रखती। आ तू मोटको, तुहें तो आज हम गाड़ दियब एकदम बलभर, चाहे हमार 10-15 हजार रुपया खर्चा होइ जाए, लेकिन आज तोहरे देही प्लास्टर चढ़वाई दे, पूरा देही प्लास्टर चढ़वाई। बचाओ, बचाओ, बनवरिया दाई जरा खुद मार डालिस, मार डालिस, मार डालिस।